चला बहिनी, पूड़ी छान डारेन, सब्जी बना डारेन और खीरियो बना डारेन और घर भर खाए ले और हम जाई रक्षाबंधन बांधे अपने नैहरे। हाँ बहिनी, हम तो गरीब हन, इतना रुपया हमरे ये नहीं है कि कौनो बढ़िया सोना चांदी के राखी ले ली। अब जाए तो कौनो सस्ता महंगा राखी ले ली। अब जाब अपने भैया के बान्हब, अउ का करब बहिनी। हमरे दीदी बम्बई वाली महंगा महंगा सोने के राखी लेके आई हैं और हम तो भैया वह 10 रुपया वाला राखी ले पाए, और का बताए, और औकतवे का बा हमार। बहिनी, आजकल के जमाना में रक्षाबंधन में जौन होत है, उहे कुल यह वीडियो में दिखाई जाई। अगर हम पूरे वीडियो में बने रहो, अमीर गरीब के फर्क दिखावा ना, जौन रक्षाबंधन में, वह सब दिखा जाई वीडियो में। हाथ जोड़ के निवेदन है आप लोग से, ई वीडियो में बहुत कुछ है, बहुत कुछ है आप लोग के सीखे खातिर। आई रे दुल्हन, खाना आना होई गयो तो दई दे हो। आइत है अम्मा, आइत है, लइके खाना आइत है। जाई बहिनी अपने सासू अम्मा से पूछ ली, अब पूछ के अपन तैयार उयार होई जाई। लैली हो गुरु नाम सवेरे उठ के, लैली हो गुरु नाम सवेरे उठ के। अम्मा, लियो खाना खा लियो। लाओ खा ली, हाथ वाथ धोए कब्बे से गोरी था, अबहिन के बनाए के लाए हियो। अम्मा, एक बात पूछे के रहा तुमसे। अम्मा, हमार दीदी उदी सब जनी आई नैहरे, तो हमहू चले जाई रक्षाबंधनवा में नैहरे, जाके राखी उखी बांध आई भैया के अपने। खाना वाना कुल बना उना के हम रख दिए ना अम्मा, पूरी सब्जी खीर कुल बनाए के रख दिए हन। तुम जन कहे रही कुल आइटम हम बनाए के रख दिए हन। अरे तुहे नहीं जान परत, तोहार नंद वंद आए ही ना, तू चली जाबू तो यह के परोसी खियाई? के उन पतन के मेहमानी करी? तोहार नंदोई आए हैं, कहूँ न जाए खाए, तोहार नंद आए हैं, उन्हीं पतन के सेवा पानी करो, ई रहो, कहूँ न जाए खाए। आए तो हिन तोहरे दू दू ठो बहिन है, अपन राखी उखी बांध दे तोरे भैया के। एक साल नहीं जाबू तो कोनो वहाँ कुछ होए नहीं जाई। हाँ मोटकी, अम्मा ठीक कहा थी, जरूरी नहीं है कि हर साल राखी बांधे जाए। ए जिनको बप्पा, हम तो कही थे ई सलिया लिया चलो, अगले साल लिया चलो, चाहे ना लिया चलो, लेकिन ई सलिया लिया चलो हमें। अच्छा चलो जाए दो अम्मा, इतना जिद करत है तो बनवा लाई राखी वाखी। हाँ हाँ, जाओ जाओ, अपने अपने मन के करो सब जनी, हमार तो एमन कौनो जरूरते नहीं है। मेहरी के पीछे अम्मा कहाँ सुनबो अब? जाओ जाओ, तू होई गो अब मेहरी के गुलाम। हे अम्मा, दीदी उदी तो आइल ही है ना, जाए मोटकी के रखिया बनवा लाई, अब 1 घंटा में चला आइब लइके मोटकी के। चलो बहिनी, अपन राखी की खरीदी लेके चली। आजकल बहिनी बेटवा पतोह अपने मन के हैं, अब महतारी बाप के सुनते नाई हैं। अरे बच्चा, राखी ओखी बांधो, केकर इंतजार पर तू मोटकी के? अरे मोटकी जब आवे के होई तब अइबे करी मोटकी, तू बांधो अपन राखी ओखी। हाँ, धीरे धीरे साइकिल उकिल से आवत हुई मोटको, उनके पास गाड़ी साधन थोड़ा है, मोटरसाइकिल उकिल की आई है, जल्दी से पहुंच जाई है। राखी ओखी बांधो, पूरी खीर सब्जी कुल बनाई तोहार भौजी तोहरे खातिर, तो जल्दी से बांधो और चलो खाओ। अरे अम्मा, आ जाए दो, छोटकी बहिन का आ जाए दो, तो दू जनी साथे बनबे राखी बहिन बहिन मिलके अपने भैया के। हाँ, आ जाए दो अम्मा, छोटकियो बहिनियो के, तब संघरी दुनो जनी बनिहैं। अरे बनतू दीदी, तुहू हियो, क्या का गोरत हियो? जीजा आवत में धीरे धीरे मोटका जीजी के लेके आए साइकिल पे। उनके पास गाड़ी साधन तो है नहीं, हर तरह चार चक्का, तो चार पहिया बैठा के लेके चला आवा जल्दी से। गरीब उरीब मनई आराम से आवत है अपन धीरे धीरे साइकिल से। और देखो आई गइन मोटका बहिनी, ले आई गइन वह झुअरा लेके। पाए लागी सासू अम्मा। खुश रहो दामाद बाबू, खुश रहो। अरे दामाद बाबू, साइकिलिया कहाँ खड़ियाए हो? अरे सासू अम्मा, वही खड़िया दिया है बाहर साइकिलिया। मोटका जीजी जिंदगी भर गरीब के गरीबे रह जइहैं। नमस्ते बहनोई जी। नमस्ते सढ़ुआइन जी, नमस्ते। आओ मोटका बहिनी, आओ, तू ही हम अगुवरी थे ना, तब ले हम राखी उखी बांध देवे कब्बे नहीं। आज हम बर्त भूखे हैं भैया खातिर। नमस्ते दीदी, नमस्ते भैया। अच्छा आओ, नमस्ते नमस्ते बाद में करा जा, राखी उखी पहले बांध देवे, जब फिर मिला जुला जाइए अपन। लाओ भैया लाओ, हाथ आगे लाओ, रखिया बांध दी। इसे समझो ना रेशम के तार भैया, इसे समझो ना रेशम के तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, हो मेरी राखी के मतलब है प्यार भैया, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे लड्डू उड्डू खवाई दिए, इतना देर से राखी पकड़ी खड़ी है। लड्डू लाहिन मोटकन हो, हमेशा लड्डू ही लइहैं, कबो नीक मिठाई ना लइहैं हमरे बेटवा खातिर। अरे तम्मा जौन मेर मिठाई लाइन उहे मेर के नियक चार दे दियो, और का? बड़की दीदी बढ़िया बढ़िया मिठाई लाइन काजू कतली, तो उन्हें उहे मेर के नियक चार दियो। लियो भैया लड्डू इहे लाए पाए हन, का करी, पैसा कौड़ी ज्यादा रहा ना, तो इहे लड्डू ले आन, तो इहे लड्डू खा लो भैया। अरे कौनो बात नहीं बहिनिया, प्यार से हमें खिया तो बतासा हम खाई लियो। तो बड़की दीदी तुहूँ बांध दिया तो वही लगे खाना निकारी, नियक चार दोनों जने के दिया जा। लियो भैया सोने के राखी हो, 20,000 के बनवाए हन हम। अरे हटो मोटका दीदी, हमहू तनी देखो तो सोने के राखी। अरे दादा रे दादा, 20,000 के राखी हो सोने के। दादा रे दादा, हम तो पहली बार देखे हन सोने के राखी, वो 20,000 के। अरे चलो अच्छा, कौनो बात नाई है, जौन है नियक चार अब दियो अम्मा दीदिन के। सामान वामान कुछ लायो कि नाहीं? पैसा कौड़ी जौन दिए रहन दीदी लोग खातिर, देव आज भाई दीदिन के। हाँ, हाँ, काहे नहीं, अब देखो दिए था ना नेग चार। हाँ, हाँ, दियो, दियो भाई, जल्दी दियो दीदिन के नेग चार। खाना वाना परोसी आपन, सब जन भूखान होइहैं। अब तो हमके गरम गरम मिलबे करी, 20,000 के राखी लाए हैं तब। अरे अम्मा, दियो, लेवे कौनो जरूरत नहीं है। लाओ भौजी, खाना वाना निकालो, खावा जा हमरे। हमन के कुछ नहीं चाहिए भैया, हमार बस सही सलामत रहे और कुछ नहीं। लियो पतरका, तोहरे खातिर ये झुमकी बनवाए हैं हम। कम से कम 10 तोला खाए, 15,000 के राखी लाए तो 40-45 हजार के तुम्हें झुमकी दिया था। लियो मोटका, लियो, तोहरे खातिर साड़ी लाए हैं मार्केट से, कम से कम 1000 रुपया खाए साड़ी। हजारों रुपया तोहार खर्चा लाग है मिठाई डिब्बा और राखी लावे में। तो का लइबे की, लड्डू लाए हो तो वहाँ अपन 1000 रुपया के साड़ी ले आए तोहरे खातिर। काहे से हम तो जानते हैं कि हर दाई तू लड्डू लावे थी, 1000 रुपया ज्यादा तू खर्चा नहीं करे थी, तो वही हिसाब से तोहरे खातिर ले आए नेग चार। लियो, धई लो अपने बैग में धई लो, तब ओकरे बाद खाना पीना खाओ। ठीक है अम्मा, धई दिया था। देखो झिनकू पापा, देखो हमार अम्मा हमें इतना बढ़िया साड़ी दिए हैं, देखो बहुत नीक साड़ी अम्मा हमार दिए हैं। हो इसे समझो ना रेशम का तार भैया, हो इसे समझो ना रेशम के तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। देखो भैया, बाबू बहिनी लोग, हमार सास कैसन दुई मेर के करिस। अरे मनो हम गरीब रहे तो हमरे मोटकी के बताओ 1000 रुपया के साड़ी दिए हैं, ओसने के ना दिए होतिन साड़ी, कौनो बात नहीं। लेकिन देखो यही लागे जौन है 40-45 हजार के झुमकी दिहिन और हमरे मोटकी के दिन 1000 रुपया के साड़ी खाली। बहुत दुख लगत हमरे, बहुत दुख भा। हमार सास बहुत दुखिया ही के। चलो अम्मा, नेग चार लाइ दई जो दीदी लोग के। अरे दई तो दिहिन दोनों जनी के नेग चार, एक जनी झुमकी दे दिहिन, एक जनी के 1000 रुपया के साड़ी दे दिहिन। बड़की दीदी सोने के राखी लाए दिहिन, तो सासू अम्मा 40-50 हजार के झुमकी गढ़ाए रहिन, तो वो दे दिहिन बड़की दीदी के। अम्मा, ई तू से के कहिस, एक जनी झुमकी दियो, एक जनी के साड़ी दियो? तुहाँ जब हम 20,000 रुपया दई दिया है कि दोनों जनी के 10-10 हजार के कौनो सामान लाई दियो, तो ई कौन मेर दुखियाही करियो? एक जनी के 45 हजार के सामान, एक जनी के 1000 के साड़ी काहे दियो? ई कौन मेर दुखियाही करत हियो? अम्मा, ये मेर करत तुहाँ शर्म नहीं लागत है? अरे तू तो महतारी हो, तुहाँ यह मेर करे के चाही दुखियाही कहूँ। आप लोग भैया बहिनी लोग, जितना लोग वीडियो देखत हो हमार, कृपया हाथ जोड़ के विनती है कि रक्षाबंधन में ऐसा ना करे कि बहिन बहिन में दुखियाही करे। भाई बहन के प्यार पैसन में ना तौलत जाए। प्लीज, रक्षाबंधन में आप सब लोग से हाथ जोड़ के यह निवेदन है हमारा। यह वीडियो मोटिवेशनल बनाई गई है। रक्षाबंधन में किसी के माँ बाप, किसी के भैया भाभी, किसी के दिल को ठेस ना पहुँचाए। हैप्पी रक्षाबंधन आप सबको। आप सब लोग से हाथ जोड़ के गुजारिश है कि प्लीज रक्षाबंधन में ऐसा ना करे जैसा हमरे भैया बोले हैं। भाई बहन के प्यार के और रक्षाबंधन के धागा से अनमोल कोई चीज नहीं है। प्यार के रक्षाबंधन के धागे को पैसों में ना तोलें। तो आप सबसे हाथ जोड़ के गुजारिश है यही। वीडियो मोटिवेशनल है तो कमेंट करके आप लोग जरूर बताइए कि वीडियो कैसा लगा आप लोगों को।